ए छोटका, रेडी होइ गयू? हाँ दीदी, नहाई भए। नहाई भए तैयार होइ गयू? हाँ, चला पूजा करी। हाँ, पकड़ा अगरबत्ती, ये जलाई, हवा चलत है ना छोटका, बुती जाता। अम्मा उम्मा अबई सोई हैं ना? हाँ, अम्मा उम्मा सोवत हैं। चला फटाफट पूजा कइली, गरम गरम चाय बनई लेई, तब अम्मा लोग एक जगाई। लगावा। चौंकी दिहू धइक छोटका तू ही में। रुक जा। हवा चलता। एक जुगाड़ लगावत है, रुक जा, देखा अब जले। लब जलावा। माचिस रख द। कपड़ा उपड़ा धोऊ कि नाहीं नहाई के? हाँ दीदी। हमार? तोरा। का करे हमार धोवे लागत हूँ? तू रोज हमार कपड़ा धोए ना आवत हूँ। आपन धोवा करा, हम आपन धोए लेब बिट्टी। उ दीदी ऐसे धरा रहत है ना, बढ़िया नाहीं लागत कपड़ा ऐसे नहाई के धोई दे। हाँ, सरापत है। जय देवी माई, घरे के सुख शांति बनाए रहू, ऐसे ही हमार परिवार बना रहे। ला बिट्टी तोहूँ ला, देखाई दे। मनाई चोनाई ले, जल्दी से तोहे बेटवा दे, हमरा से गोद भराई ने। दा। हवा चलत बूती जात, ला पकड़ा जलाई। तोहूँ करा, आरती करा। खूब मनाई चोनाई ले ना। यही हाथे ला, दहिने हाथे, हाँ, ऐसे मेहरारू हऊ, ऐसे अचरा से लेवा करा, ऐसे कइके प्रसाद चढ़ाई ला, प्रसाद तोहूँ ले ले थोड़का। चला, चला अम्मा, अम्मा के प्रसाद दई दे, गोड़ धइली, जा तू फटाक से चाय गरमावा। छोटका हमार गोड़वा ना धरबू का? बिसर जात हू तू। चला। दादी, ए दादी। का भैया? उठा दादी, चाय पी ले। अरे भैया। का बा दादी, तबीयत खराब बा का? नहीं, तबीयत नाहीं। सबेरवा उठी थे ना, तो हमार देहिया पिरात है, हथवा गोड़वा कुल पिरात है। दवाई देई का दादी? नाही, अबे रहे दे, रतिया कहीं दबाऊ। अबे काम धंधा करे के टाइम भऊ। काल छोटकी के भेजे रहे दादी, दबाए रही? हाँ, खूब दबाए रही कि चाह लेके आई है वो। हाँ। इतने जल्दी नहाई उहाई भऊ? हाँ दादी, दुनो जने नहाई भए, पूजा कई भए। अच्छा। हाँ, प्रसाद धरे है, हमके मुँह धोई ले तब देई। हाँ। अरे भले बिटिया, ऐसे ही अपन उठ जावा कर, हम 5 ही बजे। अरे दादी, गोड़वा धरब तो भुलाई गए। खुश रह, खुश रह बिटिया, भगवान बेटवई दे, अउ हम नात खेलाई। तहार पनत लगी ही दादी। हाँ, पनत त लगी ही। हाँ। लेकिन तोहरो ससुई त खुशी होए। हाँ, खुशी त होबे करी ही। तब हम त और खुशी हो बिटिया। दादी, आजकल बेटवा दे चाहे बिटिया दे, कुली में दिक्कत नाई ने। हाँ, दिक्कत त नाई बे बिटिया, लेकिन पहिले जवन होत है ना, बेटवा होई ने, त और खुशियाली होत है। तबे ने सोहर गउबू। हाँ, सोहर गाउब, नाचब, कूदब खूब। हाँ। हाँ, बिटिया। चला, अच्छा बा। हाँ। चहिया पिए दादी, देखा चीनी उनी भले बा। चहिया बड़ा मीठ बा। सही बा ना? बढ़िया बे, ऐसे ही हम पीबे करी। हाँ, गए पिछवारे से, भोर रहा, केहू देखत रहा नाई। हाँ, हाँ। चायपत्ती के पाती नोच के लिया, जौन लगाए हऊ, ओकरे बाद डाले, खूब खौलाए, तब गए पूजा करे, काम आज कई के, हे देखा तब पूजा कई के आए, होई गया रहा। सुना, रात बिराते हर हर जिन जावा करा, बूढ़ा से अपने सासू से मंगाई लेवा करा। नाही दादी, बहुत दूर ना, जौन चायपत्ती लगाए हऊ, हाँ, तो ये बगलिया यहीं गए रहे। बात बगलिया ही। हाँ, बत्ती बार के भोरवा में गए हैं, सब सोवा रहा। नहीं डेराई शंकाई जाबू तब का करब हम? नाही, डेराई त नाही हम। चला के ठाक डर। चला ठीक बाटे बिटिया, भले बनाई दिहू, चाह त बड़ा बढ़िया बनाए हो। दादी, का बनाई नाश्ता में? भुजिया परेठा बनाई दी का? बनाई दे भुजिया। एक दइया नाश्ता कई ले जैसा। हाँ। हाँ। एक दाई नाश्ता कई लिया। छोटका, जा मम्मी के चाय दे दे। बहरे जिन जाऊ। अबहीं अपने सासू के नाई दिहू का? पहिले दादी तू घरे के बड़ी हऊ, पहिले तोहे देब कि पहिले मम्मी के देबई? अब का कही हम, उ त ठीक कहत हऊ, लेकिन हम ख्याल नाई किहा, उ गैया के कोयर नावत रही। हाँ। तब हम पिए लागे चाहिए। अब काहे कि अजिया सासू के ज्यादा ऊ करती, प्यार करती। नाही दादी, देखा जब हम सबे आए रहे गौने दोंगे के, 4-5 दिन रहे, देखत रहे कि कैसे का होत है घरे में, खाना पीना बुआ आई रहिन बनावे उनावे, तो सबसे पहिले मम्मी तोहइन के लइके जाए। तो हम सबे देखे है, उहे हमहू सबे करीत है। तो ठीक है वही बिटिया, लेकिन उहू पतोहियो के हमरे देवा कर, खियावा पिया। हाँ, काहे नाई, जात है, दे देब ना दादी। जा, जा, दे दे बिटिया, अपन पियाई खियाई देवा। ठीक बा दादी, जात है नाश्ता बनाई तब लियाई। हाँ, ना, नाश्ता आराम बनाई कर। के तब लेके आऊ। देखा कितना बढ़िया चाह बनाए हैं। अरे जब बड़के हमार सही रही, बनवत उनवत रही बढ़िया, तो ऐसे ही छोटकी देखत आ, उहे बनवत बा। चाह तो बड़ा बढ़िया। देखा, तुलसी के पाती नाए बाइन, हरियर पाती नाए हइन, आदि मजे के नाए हइन, ई सल्दी छोड़ दे। बहुत बढ़िया चाह बाटे। ऐसे ही पतोह और नतोह मिल जाए तो ओकर घर बस जाए, सरग होइ जाए। अब देखा कितना बढ़िया चाह बनई बनई, जैसे पतोहिया बनवत रही वैसे नतोहिया हमार बनवत हईन। चला बढ़िया बाटे, इहे कुल त हम चाहित है कि बढ़िया बढ़िया खात रहे, पियत रहे बनाई के, वैसे पतोहो पाए है, वैसे नतोहो पाए है। गइया हमार खातउ नाई बा। ला मम्मी, चाय। चाय बन गई दुलहिन? हाँ। अम्मा के देहू चाहिए हमरे? हाँ अम्मा, पी भई। अच्छा के हो, खुश रहा। और मम्मी, का बने? जवन खात जा तवन बने ना। बड़की जेठानी से अपने पूछा का बने, वो बड़की पतोह से पूछा हमरे, वो बढ़िया बताए का बने का नहीं, ओकर चॉइस होए जौन। जौन तू सबे खाबू, वही हमहू खाई लेबे। आलू पराठा के सब्जी, रोटी। बनाई ना आवा। नाश्ते में ओका बनाई दे, ओकरे बाद में चावल बनाई दहू, सोयाबीन सब्जी बनाई दहू, आई रच के जोन्हरी के रोटी के पोई दहू, एक्खे हमें भी ठीक बा मम्मी। हाँ, गोड़ का धरत हई अम्मा। खुश रहा। अपने दादी के चाय वाय दिहू? दादी के तो पहिले ही दे दे हम सबे। भले केहू, पहिले उन्हें दे देवा कर, तब पूछा करा हमें। नाही मम्मी, पूछे के जरूरत ही नाही ना, हम सबे जानित है, पहिले घरे के बड़ जे हवई, ओका चाय पानी देब की। हम सोचित पहिले हमरे बूढ़ा के दे देवा करा, तब बल्कि हमरे लगे आवा करा। पहिले उन्हें मीत दबाई देवा करा, तब हमरे लगे आवा करा। नहाए वहाए भऊ का मम्मी तू? नहाए का होबई? अबे गाय गोरू के कोयर पानी नाई के आवत ही, अबे चाय पियत ही, अब जात ही नहाब बाद में। छोटका हो, मम्मी के साया साड़ी कुल चौपत के अलमारी में रखे हई, मोरी में जाके टांग देहू ना, मम्मी नहाइहीं। और गीजर चालू कई देहू, और उनका जौन ठंडा गरम पानी से नहाई के होए, मम्मी नहाइहीं ना। हाँ, और ददियो जब नहाए जाई, गीजर चालू कई देहू, दादी गरम पानी से नहात हिन। ठीक। नहीं तो उनकर आँख लाल हो जात है। हाँ, कुल बताई देत हई, जौने जानत रहा ना, याद रखू कुल चीज। अब झगड़ा लड़ाई जिन करू, तोहार जेठान हइन। ठीक बा। जानू, हमरे घर में कभौ झगड़ा लड़ाई भा नाई ने। हमरे सास पतोह में जिंदगी बीत गए, कभौ नाई भवा। वैसे तुहू जेठान देवरान बहिन बहिन बन के रहू, अटियती पटियती जिन करू, जानू। का करब झगड़ा के मम्मी? सुम्मत से रहबू ना तो लक्ष्मी वास करत हिन। अगर चर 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 देख तू ना रहने पास से होत रहा था तो प्रापत नाई परत। हला ला कप लेके जा। और तू ज्यादा निकरा जिन करा बहरे, जा घरे में। भाई नहीं नोसर हवे, ओका का निकार देत हो? अरे मम्मी, वही तू गई रहू तब नाय भेजे है, जब आई गयो यहीं तब हम कहे जा दे दे। ददियो कब्बे से धुने रहेन कि जा हमरे पतोहिए के चाय दे, पतोहिए के चाय दे। उनके तो और संतोष ना होते। हाँ, बिना हमें पिए ना, खाए ना, वो खाइए ही ना। जबकि हम सोचित वो पहले खाएं, वो सोचत हिन ये पहले खाएं। अरे अम्मा, कुल तोहई से हम सब सीखे हई। अरे रतिया कई गोड़वा दबावत दबावत त हम सोइ गए। तू सबे दबावे लागू, छोटकी अम्मा के दबावत रही हमरे बूढ़ा के, तू हमार, कब तू सबे चली गयो? अरे अम्मा, जब देखे तू सोइ गयो, जब ले जागत रहू तू खिस्सा कहत रहू। चली जावा करा, हम रात भर सोए, बोलबई नहीं कि जा कि नहीं, हम जनबई नहीं करित कब गयो। 12 बजे वैसे अम्मा, जब तू खिस्सवा कहत रहू, अरिनिये दही बेचे गई, पाँच ठी कटवा निकारे, दू ठी ऊ, पाँच ठी हम निकारे, दू ठी अहिरिनिया। बड़ा अच्छा रहा। कहत खुदे सोई गए। और अम्मा के हमरे सेवा वो करा करू, ऐसे खुश रहा करही हमेशा। काहे मम्मी, अम्मा के का तोहार सेवा हम सबे न करब? अरे हमार करा चाहे ना करबे, हम जवान हई, लेकिन बूढ़ा के हमरे सेवा करा करू तू सबे। हाँ, ठीक बा। इतनी अच्छी पतोह न मिल गई हैं दोनों जने कि हमार ऐसे जेकर चार पतोह मिल जाए, ओकर स्वर्ग होइ जाए घर एकदम। अब तोहरी के नाईं सास मिल जाए त और का चाहे पतोहन के अम्मा। चला तोहे हार बनवाए दे सजवल। नाही अम्मा, का होए हार? अबई हम मंगलसूत्र देहे रहू, देखा पहिने हई। और छोटकी के देखत रहा करा, काने नुकुरा में गटई में कुछ बा कि नाहीं, ओकर का कमी बा, पूछत रहा करा। तब तो सोचे हमार जेठान पूछत ही ना, हमें कौनो कमी नाहीं करते। नाही अम्मा, देखा, केतना सोना चानी भरे रहबू और दिन भर कचर कचर झगड़ा होए, लड़ाई होए, न पटे, जरबू त अच्छा ना लागे। बिने सोना चानी के तोहार सबका बात व्यवहार इतना बढ़िया बा कि हमें ना अम्मा ससुरे में अच्छा लागत, हमें नैहरे में नाहीं अच्छा लगता है। अच्छा, गहना गुरिया ना लेबू त कहा साड़िए लेता है दोनों जनी के? नाही अम्मा, अबे बहुत साड़ी बा। अब त्योहार आवत है, जिउतिया आवत है, ई आवत है, तीज पहनबू ना? तीज त बीत गया। अरे जिउतिया आवत है। जिउतिया आवत है त बा अबे नई नई साड़ी अम्मा। अबे जौन दादी अम्मा देहे रहीन, कहाँ अबे हम सब पहिने, ब्लाउज सिए कैसे रखे, उहे पहिन ले जाब। तो उहे पहिन लो। हाँ। ना रहे त बताऊ, ई क्या नाही अम्मा, अबे बहुत साड़ी बाटे। बाकी जब नवरात्र आए, हम सब भूखी रहब, कलसा रखाए, तब एक आध दू ठे लई लेवा जाए। हाँ, नवरात्र में ठीक करब। चला अम्मा, जात हई हम सब चूल्हा जलाई के खूब बढ़िया से हम सब पराठा और सब्जी बनाई देबे। अरे गैसिया बनाओ तू न, चूल्हा का बरबू? नाही अम्मा, अबे गैसिये बचा रहे दे ना, काम आए। इतना अच्छा मौसम बाटे, देखा घाम भवा, झूर बा, जात ही दुनो जनी देवरान जेठान अपन चूल्हा बनाई लेबै। गैस वैस बचा रहे तो आने दिन काम ही आए ना, हारे गाड़े। इतनी लकड़ी बा कुल का करबू? हाँ। ठीक बा। दुल्हनिया बेलाय सुनाई दे, ओका कह दू छोटकी के। हमार पतोह इतना समझदार हन कि पूछा मत। कहत है गैसे बनवत, चूल्हा बनवे बिन तैयार हन हम। तब का जानत हिन चार पैसा बचा रहे त काम दे, और घर दुआर बन जाए, कतौ जगह जमीन लिखाए लेबै। चटनी पोछनी थोरो हइन हमार पतोह। फटाफट लेवार के चली बनाई लेई। मम्मियों के हम कहे फट से चूल्हा बनाए के हटाए देब, त कहत हइन गैसे बनावा। मम्मियों सोचत हिन पतोहुन के ना आराम ही दे, ये इतना आराम लइके का करत जाबई। चलत हई फटाक से चूल्हा बार के फटाफट बनाई के ओहर कई देब की। देखा कितना बढ़िया आग बरत आटे, चूल्हा पे का खाना बहुत अच्छा होत है। गैसे पे के खाना खाई खाई आजकल मनई के देखा कैंसर कितना तेज फैलत आटे, ई कुल गैसिये के वजह से होता। और चूल्हा पे खाना बनवा टेस्ट आए और हेल्थ के लिए अच्छा होत है। ए छोटी, आटा लइके आवा बिट्टी। हाँ दीदी। आई गयो? हाँ। ए दीदी, अकेले ही बनवत हूँ? अकेले ही ना बनाउब त का भवा, बनवत ही बड़वार है त। हम हमें नाई बोलाऊ है। तोहे चूल्हा फूल्हा का आवई बारई, बार लेथू चूल्हा? अपने इहे बनाए हऊ कि नाई चूल्हा पे? नहीं दीदी। तब इही के नाते त हम पहिले ही लपटियाई गए। ए दीदी, हम आटो सान ले गया। नाही छोटका, हम सान लेब ना। तू इतना चूड़ी पहिने हऊ, देखा हाथे में यही बैठे हर। निकार के सान दी। द थरियवा हर करा। सही बा, चला अंदाज त तोहे होई गया बाबा, इतने में होई जाए। द चौका पैथन निकाली। तू का करे सनबू? देखत हऊ नई नई चूड़ा पहिने हऊ, खराब होइ जाए। हम आपन एक पहिने हई कंगन, बगलिया के फट से सान लेत ही। कितना टाइम लागे आटा साने में? अगिये बरत तबउ सोलगत आटई। देखा कितना अच्छा आग जलता। चूल्हा पे कितना फटाक से खाना कुल बनत है। अम्मा ना कहीं चूल्हा जिन जलावा, जिन जलावा। 2 मिनट में हम सब बनाई क ओहर कई देब। द छोटी। फटाक से हम आटा सान देता ही, तू बेल दिहो, हम फटाक से पराठा बनाई लेब। ठीक बा। हाँ, एक जा अंदर से कटोरी लेके आवा और तेल एक डब्बा उठाई लियावा ना। तेल एक डब्बा तोरे पीछे होए। अच्छा, तब कटोरी ले आवा, वही में तेलवा थोड़ के निकाल लेवा जाए। ठीक। पराठवा में लगावा बिना, जा लेके हम सानत ही। पिसान साने में कितना देर लागत है, फट से सान क ओहर कई देत ही। हमें याद बा, जब हम आए रहे पहली दइया दोंगे के, जब अम्मा हमार खीर बनाए रहीन, दाल वाली पूड़ी बनाए रहीन, हमें लागत जैसे उतरे आधा घंटा नाई भा, अम्मा हमार कुल बनाई क हटाए दिहिन अकेले। इहे तो बा बनवे में गुनी है। दीदी, ला लेहे आए। हाँ, लेहे आऊ, उही में तेल निकाला छोटका। ठीक बा दीदी। हाँ। देखी दलिया होता। हाँ, दीदी, बस? हाँ, बस। चिमटा उमटा लिया आई हऊ ना? हाँ। ठीक बा। डेकचिया ना उतार दे, दलिया लगभग होइन गवा बा। उतार देत ही, एक तावा धई दे, तब से गरमाई। ठीक बा दीदी। हाँ, तू जिन उतारू छोटका, जर जाबू। द हम उतारी। द हे पलटा द। और चिमटा द। कौनो बात नाई। तावा रख द। हाँ, गरम होत रही। आटा फट से सान के देत ही। छोटका हो, आपन अम्मा कितनी अच्छी हैं न। हाँ दीदी। देखा, हमरे सबके बारे में कितना सोचत हिन। कबहू नाई हमें सबके कौनो चीज के दबाव देतिन कि पतोहिया ई कर, ऊ कर, ना। लेकिन छोटका इतना याद रखू, अम्मा लोग जब कहतिन नाई, त मान मर्यादा में रहू। आई माँ पल्लवा द। जौने केहू अरान परोसी केहू भी कबहू कुछ कहि न पावे कि तोहार पतोहिया ऐसे, तोहार पतोहिया ऐसे, ना। हाँ दीदी। अउ अम्मा कहे हइन, "हमें दुई रोटी कम देबू चले, हमरे सासू के सेवा करू।" अउ अगर अम्मा खुश करे के बा, त दादी के खुश करबू, त अम्मा अपना ही खुश रही। ठीक बा दीदी। हाँ। सनाई ये छोटका। ठीक बा दीदी। ला, पैथन निकाल ला, ओहर रख ला, थरिये पर रख ला। चकई बनाई ला फटाफट, खूब नीक नीक छोट छोट पराठा बेलू ना। तू बेल ला फटाफट, हम तेल लगाई के सेक देई, तब देई अम्मा के बोलाई देई खाई। कहाँ गइन मम्मी, नाहीं दिखात ही? मम्मी होइहीं, गइये देखत होइहीं। अच्छा। देखत हऊ, अगिया बलक बरतई नाई रहा, अबहीं का अपने आप जलई लग। द छोटका चकइया हम बनाई देई ने। द। ए दीदी, चूड़िया निकाल देई क्या? द हम बेल देई, तू सेक लावा। फट से चल, एहर आवा। 2 मिनट हम बेल के ओहर कइ देबइ। आँच लगाओ फटाफट बरई, बेलत ही हम। छोटका हो, अम्मा हमसे कहत रहिन ना, साड़ी देवाई देई क्या? हम कहे, "का होय साड़ी?" तोहरे ना होय त बताऊ छोटका। नाही दीदी, का होय साड़ी? अच्छा, तोहरे इतना काने ओन में भरा जरब काहे पहिनत नाई हऊ? वो दीदी बताई ना, कनवा में पहिने रहे ना, एक दिन छिनाई गया रहा कनवा हमार। अच्छा। पाक गया रहा। अब देखा, ना पहिनबू त सब का कहे कि लागत इन्ने बटबई नाई की है। पहिने रहा करा तब ना अच्छा लागे। उ दीदी पिरात रहा ना कनवा में कि उंगारी नाई पहिने। अच्छा, नाही तबई आज अम्मा हमें कहत रहिन कि पूछ लू, अगर छोटकी की कुछ चाहे त हमें बताइए। हम कहे, "छोटकी का करे कुछ चाहे, अबई कुल चीज बटबई की ही।" अम्मा देखत हू कुल चीज दोहरा दोहरा दे रहिन। ये हम सब आए मुँह देखाई दुनिया भर के मिला है कि नाई छोटका? हाँ दीदी। का होए अब गहना गुरिया? हम उहे अम्मा से कहे, "तू सब इतना मान सम्मान देत हू, उहई बहुत बा, का करब गहना गुरिया हम सब लइके?" त और का, ऐसे कितना अच्छा अम्मा पाए है। तब? हाँ, का होए साड़ी ओड़ी लइके? त उहे लाल बा? लाल होए दीदी। ला डाला। कब्बे। सेक ला। पलटा लिहू, हाँ, और चिमटा से ऐसे पलटू उलटू ना, हाथ ना जराई पावे तोहार। फटाफट गरमा गरम सेका, तब दादी के दई दई खाई। होई दे छोटका, आँच लगाए रहा। का बनवत हऊ दुल्हन? अरे मम्मी। परेठा सब्जी बनवत हऊ का? हाँ, हाँ। बूढ़ा के हमरे भूख लग जा सबेरे ने। तब हम सोचे बनाई देई ने। हाँ, बनाई ना बच्चा। तो ऐसे कहे चूल्हा बनवत हऊ, का करे परेशान होत हऊ। गैसे बनाई लिहू त ना सुनत रहू। मम्मी, चूल्हो पर खाना अच्छा लागत ना दीदी? तब का? अब बनवत जा, चाहे जैसे मन तैसे। अच्छा, दू दू जनी है, का करबई मम्मी, बतावा? गैसे पर वहाँ झट से बनई ले। ऐसे रहत है टाइम पास। कलछुल ले ले छोटका, कलछुल ला। हाँ, कलछुल से ला, तेल ला, लगावा। तो हल्का लगाऊ, दादी के नुकसान करे ना। हाँ, हल्का हल्का तेल लगाऊ। हाँ, ऐसे पेनी से बोर के लगावा करो। हाँ, सही बा, पलट के ओहरौ लगाई। देवा करो के। कुल आवत ह का, उन्हें बतावे के बा। तो का मालूम। वाह, देखा अम्मा, चावल डाल दे है कुकर में, या एमन डेगची लेवार के रख दे रहे, काहे कि माजत जाब जर जाए, दाल एमे होइगी, वा सब्जी होइगी, पराठा बन जात फटाफट। हाँ, लेके दे दो। हाँ। बूढ़ा के दे दो, हम जाई नहाए ले तब से। ठीक बा। छोटका हो, हम डेगची लेवार के जैसे ही आए ना, अम्मा सब्जी उब्जी चीर के धइ देहे रहिन। कहे अम्मा चीरिन सब्जी? उहइ हमहू कहे, अम्मा का करइ? कहत हइन, "अरे पतोहियन तइ करबे त हम हाथ बटाई देई।" तब हम उनका हटाए रसोइया के लगे से। हाँ, त हम सेकत बदे है। अगिये उगिये ना अम्मा ही धराइन है। अच्छा। हाँ, देखा होइगी, होई त उतारा चिमटा से। कैसन कलछुलिये उबे परत हू पलटवा। चिमटवा का भवा? चिमटवा दीदी यह बा। त चिमटवा से उल्टा पलटा ना, पलटवा रख दा। एका खाली तेल लगावे के होए तब उठावा। दा दीदी। देत ही। तू दू दू ठो पलटा ले हऊ, ना होई पावे बतावा छोटका, हम कई लेबई। नाही। कबहू परेठा नाई बनाए हऊ का अपने हियाँ? बनाए है दीदी, चूड़िए उतार दे दे, हम बेल दे, तू सेक ला। चूड़िए डिस्टर्ब करा त का सुहाग है भाई, नई नई हऊ, कितना दिन तो हई आए भवा, आराम से पलटू, टूटे न पावई। हाँ, ऐसे। हे दीदी हो, जल्दी जल्दी बनाई ले, अम्मा के दे दे खाई ले। हाँ। अरे नतोहिया। हाँ अम्मा। चूल्हा पे खाना बनवत हऊ, के बनवावत आ? का भा, बनैले अम्मा हो? इतना इतना गैस, चार चार पाँच पाँच ठी गैस भराई भराई धरे हई, त का होए गैसिया? फेंक दे कुल उठाई के? अरे दादी, अम्मा कहिन कि गैसे बनाई ले, तब हम सबे कहे नाही, आखिर चूल्हा बनइ लेत ही, गैसिये धरा रहे, काम ही आए। हमार बेटवा कमात हैं, नात कमात हैं, केथा बदे, का होए कुल पैसवा? गैस भराई भराई धरे बाटी। उठा, उठा, जा पतोहू, जा नतोहू, जा। अरे दादी, अब तू बनउबू? तू दू ठो नतोहू हईन तब। का भा? बनवत हई, कहत हई, अब नतोहू हईन, करिया होइ जइहीं। अरे काहे करिया होइ जइहीं? चूल्हा पे केहू खाना बनाए से करिया होइ जात है? बोलाई का ओके? अरे अम्मा, डटवाउबू का अब हमई सबे के? डटवाउब, डटवाउब न, डांटब न, का करब? ला बोलाओ, छोटका बोला। देखू। अरे दीदी, यहीं जल्दी जल्दी कैले हो तू तब आऊ। नतोहू के हमरे खाना बनवावत हईन, धुआं लागत, हाथ जरत बा। का रे पतोहिया? अरे अम्मा, का बोलाऊ? बोलाउब नहीं। बोलाउब, केथा बदे चूल्हा बरवाइन? का भा अम्मा? का करी, गैसिया कुल फेंक देई का? अरे हम इन्हन के कहे हैं। का कहू है? गैसे बनाऊ। इन्हन कहिन चूल्हा बनउबे। चूल्हा बनउबे। तो हम का करी? हम तो पहिले ही कहे जिन बनवत जा। बेटवा बिटिया कमात हैं हमार, नाती नतेरुआ कुल, तो का करब ओके धई के? सुनाई देत गऊ ना चार बात हमें। ऐसन ऐसन नतोहू हमार, तो चूल्हा बरवावत हऊ। अब जब उन्हन के मनई कहत तो का करी? तू का आके बैठ गया, उन्हन बनवत रहे का करी? हमसे ना देखी गे। जा तू उठे, हम बनवत है। चला हटा। हमसे ना देखी गे, पतोहू हमार। उठा, उठा। उठा, उठा। अरे मम्मी, तू रहे दे, हम बनवत ही। इनकर सभी के और अब बूढ़ा के बैठाए दीन हमरे। अरे मम्मी, अबे दादी खटाए तब से अब तू आइ बैठ गयो। चुप रह तू, तोहरे सब के नाते हमार अम्मा हमहू बिगड़े लागिन। अब जानत हऊ उनके आँखी के सामने नतोहू उनकर खाना बनइहीं तो अच्छा लागे का? तू सबे बिगड़वाए दू हमहू दू बात। हम सबे जानत रहे का दादी आई जइहीं? कितना जल्दी जल्दी हम सबे बनाए, देखा इतना पराठा या बनू गवा फटाक सबे से। कहे गैसे बनवाई के, के कहे रहा तोहे से चूल्हा बनवाई बिने? अच्छा मम्मी, हम अच्छे बिदे कहे न कि बटाक से हम सब चूल्हा बनाई लेबै, गैस बाटे बचाए रहब, हम सबे घरे के लक्ष्मी है, हम सबे न सोचब घरे के बारे में, आखिर के सोचे? तू सबे सोचत हऊ जौन अच्छा सोचत हऊ, लेकिन वो जौन सोचत हईन अच्छा सोचत हईन ना। मेहररुए चाहे घर उजाड़ दे, मेहररुए चाहे घर बसाए दे। इतना वो तोहे मानत हिन तोहे सबे अब हमहू सबे चाही त गैस से फट से बनाई ले, लेकिन हम सब कहे आखिर दिना भर का करब, आराम से बनाई लेत ही। अब इतना वो तोहे सबे मानत हिन कि उनके आँखी सामने ऐसे करबू त अच्छा लागे? अब वो हमरे सामने बैठे हैं, हमार बूढ़ा बनवे त हमें अच्छा ना लगते। अब हमरे सबके सामने हमार बूढ़ा बनवे त अच्छा लागे? चल बनवत नाई है, ले जा तू पतोहू निकाल के दे उनका। बूढ़ा के भुखान होइहीं, खाए नाश्ता करें। ले जा छोटका, थरिया लियावा, फटाफट अम्मा के परोसा। जा। अब रहा दे, तू के खाए के तना है, नाश्ता भरे क होई कि दू नाही अम्मा, दू ठे बाटे, अब एका रखब ना सरापे, इहो बनाई ना आवत ही। रहे आपन लड़किया बच्चा केउ भी रहे, खाबे करिहीं। हाँ, दू ठे कुकुरा बिलरिया खइहीं। तब? अपने कुकुरो तो बा, उहो तो चाहे एक खुराक। गाय बाटे, गइयो के तो दई जात अम्मा रोज। बिना गाय खियाए दादी देखा तू खातिन नाई। एक परेठा तो गइये के धई देई। हाँ। जा छोटका, तुम उधर से निकाला। सब्जी लइला, पराठा तीन चार ठे लइला, काहे के कि एक ठे गइये के दई देई, दुइ तीन ठे अम्मा जौने खाई। हे अम्मा, जा तोहूँ खा, नाश्ता करा, हटा, हम सेक लेत ही। अरे सेक लेत है, तोहन के धुआं लागे लागे, बे तोहन चूल्हा पे कभो ना बनाए है। इतना सुकुवार समझे हऊ कि का कही। अब हमें डाह के खाए ले जइहीं, दिन भर बिगड़बो करिहीं। एक तो 10 बात सुनाई दिहिन, गैसे पे नाई बनवावत हैं, चूल्हा बनवावत हैं। तो वही सबके इतना मानत हिन वो। हे छोटका, अब ई सब्जिया अंदर में रखे है, उहो दे दू। चौराई के साग बनाए रहे, सोयाबीन के रसेदार बनाए रहे, गैसिये पे उहो दे दू। हाँ। कटोरिया में। कुल अच्छे से दे दे। हे अम्मा हो, संझा के सोचत ही दाल भेज देई, दादी के गोइठा खियाई देई। हाँ, बहुत तेज खात हिन हमार बूढ़ा। हम जानीत अम्मा, बतावत रहिन दादी को उन्हें बहुत पसंद। सब्जी की दे दे। हाँ, इतना दे दे ना भाई, खात रहे तब दिहू। हाँ, जा। तब दलियो लिया अम्मा, हम सोचत ही भेज देई। भेवाई दे तू काहे न। हाँ। संझा का आपन बनाई देवा जाए, अम्मा खुश कई देवा जाए। आज अम्मा वैसे नाराज है ना हमसे सबे से, देखा। तब? चूल्हा बार दे है त। गैस से बनवत जाबू कि चूल्हा पे संझा के? संझा के चूल्हा ही बनाई देवा जाए मम्मी। तो है सबके का समझाई, समझाए के फायदा नाहीं ने। वैसे गोइठा धीरे धीरे चूल्हा पे चूरत है त अच्छा से चूरत उहे चीज ना, और चूल्हा पे अच्छा लागत है बनवई चोनवई में। हमें तो चूल्हा ही पे अच्छा लागत है बनवई में, फटाक से बस आग जलत रहे। फूकी का मम्मी? नाही बरत। अब देखा केतना टाइम लगा है, फट से हम सबे बनाए दे है कि नाई? चूल्हा पे फट से होबे करत है, लेकिन केहू बनवत छोटका ना। दादी के पानी उदाई देहू। हाँ। द फुकनमा फूकी। दम फूकी मम्मी। एक तो बड़ा फुकना लिया दिहेस, ओका कहे रहे छोट के लियावे के, तो इतना बड़ा फुकना लाई दिहेस। हम जानत है कि बिना बड़ा का आइबे, जब नहीं हमें सबे के आँच न लागे, मुँह न जरे ने। दूरे से, दूरे से फूक लें। अब एक छोट के मंगाओ। द मम्मी, हम सेक दई, अब होई गवा, बा नाई। इतना जा तोहूँ नाश्ता करा। अब देखा, आग जलावे में कितना टाइम लगा, फटाफट हम सब जलाए के बनाए ले है। डाल पतोहू जल्दी जल्दी। अरे मम्मी, तोहूँ जा नाश्ता करा, हम बनाए लेता ही ना। 2 मिनट लागे, कितना टाइम लागे बनावे में? घामी में धुआं परेशान होबो, हम कहे सेक जाए दे, जब तोहे सबे केतना दिक्कत बा, अब चूल्हा पे हम बनौबे न करब। हाँ, गैस अम्मा के दिक्कत बा, तोहू के ददियो आके देखू केतना सुनाए के चली गईन, हमरे वजह से तोहू के सुने के मिला। अब बरबे न करब चूल्हा। तब का? अब काली सबेरे उठब, गैसे बनाए के आराम से रख देबै। राती के भले चूल्हा बनवा कर, दिने का ही उहाँ बनवा कर सबेरे गैसे पे। अब जे आई जाए गाँव देश मनई का कहे? का कहे का? चूल्हा बारे में कवन शरम लागता? हमार घर हउ, हम चूल्हा बनाई चाहे गैसे पे। इहाँ देखत हउ, सब जगह पतोहुन चूल्हा बनवे बिन मार कइ लेथिन कि हम चूल्हा पे ना बनउबई। अउ हमरे हियाँ बनवत ही, तबो तू सब बनवाई ना देत हू। हे छोटका, ई कुल लम्बा रखवाई देई ना बंदर। हाँ, रखवाई देब, होई के तब का। जा, जा, तू सबे नाश्ता कइ ला, अउ खाए पी के आराम करा। अरे, कैसे कहू, अबे तू नाश्ता नाई करू, तब से हमही सबे कइ लेई। अरे, हम करब, हमरे जब भूख लागे त हम कइ लेबे। तू सबे लड़के ला फिर हऊ, हम बूढ़ पुरनिया हई, कभी भी खात पियत रहबे। हमें सबे कल उठ लागबा। जा देखा, अम्मा का और कुछ चाहे, हम बाटी सेक देते। मम्मी जा, दा। अल्लाह, अल्लाह। जा पूछा, और पराठा वराठा चाहे ले जा। सोचा मम्मियों कितनी अच्छी हैं, कितना सुखी परिवार हमें सबके मिला बा। हमार सबके दादी सास इतनी अच्छी हैं, इन सासऊ इतनी अच्छी हैं, एक देवरानी बुहऊ काम नाई करे देतई, और का चाहे। अगर ऐसे परिवार रहे मिलजुल के, कितना अच्छा लागत है। पराठा होइ गवा, रख देई, तावा उतार धइ दी, फटाफट माथ धोइ लेब हम सब। खाना लइ चलत हई, अंदर रख देब। दादी का और पराठवा देई मम्मी? नाही, अब ना लइहीं, खाए भइन। अच्छा, ठीक बा। नाश्ता में कइ चुकिन। ले जे तोहू सबे खाइ ले, खाइ पी के आराम कर। ठीक बा। देखे, इतना बढ़िया बनाए बा नतोहिया। अम्मा, और देई पराठवा? अरे, या बा पराठवा, हम खात है, लेकिन नतोहिया के तारीफ ही करब। बहुत बढ़िया भाजी ओजी बनवत, परेठा देखत हऊ कैसन कैसन बनाए बा। खा ले। हाँ। और खूब खाए जावा करा। खाब तो है ये। हाँ। खाब तब है मोटा। नतोही के हाथे खाबू तबई 10 बरिस और जीबू। अब तुहूँ ई बिना त हम चाहित है तू खाए पिए जावा कर, तू अपन ध्यान ही नहीं देतू। तू पानी वानी पीऊ, खाऊ परेठवा? हाँ, पानी वानी पिए। परेठवा खाऊ? नाही, हम कहे तू खा ले तब खाई। नाही, एहर हमें दे दिहिन, नतोहिए दिहिन है ना, तू तो नाई दिहू ना। हाँ। तो अपन खाए ले तुहूँ। खा, हम जाते हैं, खा लेबे। हाँ, जा खाए ले। हम कहे पूछ ले और कुछ चाहे तब नहीं, अब ना चाहे, इतना बहुत। अरे, चार पाँच देहे रहे, कब का खात है। एक ध्यान दिहू एक चीज का। का अम्मा? नतोहू के चूल्हा पे हमरे जिन बनवाऊ, नतोहू से। इतना भगवान धन दौलत, पैसा कौड़ी, नात नतेरुआ कुल कमात हैं, और तोहरो मनसेधू कमात हैं, का करब कुल धई के? चार चार पाँच पाँच ठी गैस भराए बाटू, तो का होए कुल? अरे अम्मा, हम कान पकड़त है, आजू से उन्हन के ना बनवाइब। देखा पतोहू, जितना इज्जत उन्हन के देबू उन्हन के ना कह रहे बनवाए को, उन्हन अपने बनवत रहिन। इज्जत देबू ना, उतना ही तोहे, जैसे हमें उ कहत हो, तोहे इज्जतिया देहे रहे, तब इन्हें परसवाई दिहो खात है। अच्छा, खाए ले, अब जाए दे, जवन होइगे, होइगे। हाँ, चूल्हा पर जिन बनवाऊ कबहूँ। हम खात है या तोहूँ खाए ले। ठीक बा, खाए ले। उन्हन के कहे खाए पी के आराम करें, जब ले हम ना खाब, उन्हन खाबो न करिहें। तब बतावा। उन्हन लड़कियां हैं, भुखाई जइहीं। तब इतना जाना करे ना, तो तू खाए लेवा कर, उन्हन जौने खाए आ तू खा लेबू तब तो हम खाब। नाही, हम खात है, यहीं खात है ने, दुअरवा खात है, तो जा तू गरम खाए ले। ठीक बा, खा ले। हाँ, जा। हम इतना ना नाराज होई, तू खावा पिया करा। बताओ, इतना बढ़िया बढ़िया परेठा बनाए हैं सोन सोन, कि बढ़िया लागत। कलौजी देखा कितना बढ़िया बनाए हैं। ऐसे ही खाब ना तो 10 दिना मोटाई आउब। अब नतोहियन के विदा ना करब, यहीं रही।